का बताई हम, हमार भेजो खराब होता है। ये इतना बड़ा जंगले में थक गा ही एकदम। ई सा पहरेदरवा हमका जौन है फँसाई देहेस। अब बताओ। ई सार पहरेदरवा हमका छोड़ चला गा, बताओ, बीचों बीच जंगल में। का बताई, पगार बढ़ावे कहत रहेन, पगार बताओ, खुदो इन्हें उतना कमाई है, कहाँ से बढ़ावे पगार बताओ। अब चली कहाँ हेरी उनका सब, केका पाए बताओ मनई है हम। का बताई बा, बड़ी समस्या, अब अकेले कहाँ जाए बताओ, बीचों बीच जंगल कुछ समझाता ना आए, कहाँ जाए कहाँ ना आए। चला, आगे। चला, केहू दुआरे जात ही, देखी, कह देखी केहू अगर खाली होइहैं, जौन है, तब पकड़ब उनका। जाई देखी। का भैया? का सोचत हा? सोचत ये लक्ष्मण कि 14-15 साल होइ गया, अपने सब कहीं जंगल में रहत है। हाँ। और उहे मड़ही में रही थी अपने सब। सही है। पक्का घर एक ना बनवाए पावते, उहे सोचत है कतौ जाई काम उम अब लगाई देई, पक्का घर एक बनवा लेई। जाबे कमाई? हाँ। कहाँ जाबे? सोचत है चला जाई वापी। वापी? हाँ। मोर चली क्या? नाही, नाही, तोहे भौजी के लखे। अच्छा, भौजी के लखे हम? हाँ। तब ठीक है, तू जा। जाई? हाँ। कहते 1000-2000 रुपया दे देता, टिकट कटाई ले। 1000-2000 ना बे भैया। ना यह है? हाँ, हाँ। चली हनुमान के लगे मांगी क्या? हनुमान धरे होइहैं। चली? चला। चला। राम, राम। का भैया? हाँ? हनुमान देखाते ही ना यहाँ कतौ। वो तो हमहू देखत है, हनुमान कहाँ चला गए हैं? होइहैं यहीं कतौ, और कहाँ जइहैं? देखात ना आए हैं। वाह, वाह, पेड़वा अब देखा वाला रहा है, हमका लागत है। हाँ, हनुमान ही उन्हीं है। हाँ। चलता हूँ? चला। आवा। राम, राम, राम। ए हनुमान। हाँ, हाँ प्रभु, हाँ प्रभु, हाँ प्रभु। देखा गिरा जिन। क्यों रे? कुछ जरूरी काम रहा। का रहा प्रभु, का? अरे पैसा चाहत रहा, 1000 रुपये दे देते हैं। प्रभु, हमारे पैसा ना रहा, कपड़े खाली पड़ता है, तो कपड़ा खरीद लेने हैं। कपड़ा खरीद ले है? हाँ। अरे राजू, सोचत रहे चला जाए कमाई, हाँ। एक ही पक्का घर बनवा ली, वही मड़ही में रही थी। कमाई? कमाई जाता है? हाँ, कमाई जाते हैं। तो हमारा और लक्ष्मण का होए? तू दो जने ही अपने भौजी के रखावत जाया। का लक्ष्मण, तू रखोगे? हाँ हनुमान। का बताए प्रभु, तू चला जाता है कमाई। अब का बताए हनुमान, कमाई जाए के पड़े। जानता है, अबे तोरे भौजी नहीं, कल के दो चार ठिकादेला हो जाइए, तब कहाँ से करब हम? हाँ, प्रभु सही कहा था। अब वह सोचत है, पैसे केउ दे देते, टिकट निकलवाए के आज कल में चला जाई। हे प्रभु। हाँ। एक चीज बताई? बतावा। एक जने पास पैसे मिल जाए। केकरे रे? सुग्रीव पास। सुग्रीव पास? हाँ। मगर वो तो गए हैं अपने मामा खिया यार। यार, हाँ, एक जने एक और पास मिल जाए। केकरे? नल नील पास। केकर? और उनसे हम मांगे, फोन लगाए रहे तब बहिने, उन्होंने नहीं आए थे। तब कैसे करा जाए? चला, जुगाड़ पानी कीन जाए और का बताए। हाँ। का भैया? हाँ? हम ही कहत रहे। का कहत है? चालू बैठू चला जाना ठीक परे। अरे राजू, एकदम पगला यह का, चालू में दबाए के मारे के नाई बे हमका। दबाए के मारे के नाई बे? नाही, हुआं गोड़ ओड़ हिलाई न पउबे। तबो भला चालू में जाबे, तबो 100-50 जेबियो में रहे के चाहे कि नाही, चाय पानी पी दे। 100-50 हम दे देबे, ओकर टेंशन जिन ला। दे देबे? 100-50 मैं दे देबे। तब तो कौनो बात ही नहीं है यार। चला फिर तैयारी करी, कपड़ा लत्ता पैक कइके। चला। अच्छा, चला, चला, फिर आवा, चला। चला। आवा। का बताई हम, हमार भेजो खराब होता है। हियाँ इतना बड़ा जंगले में थक गा ही एकदम। ई सा पहरेदरवा हमका जौन है फँसाई देहेस। अब बतावा कहाँ जाए मनई है। हमार दिमाग खराब होता है एकदम, कुछ काम ना करता है। अब भूख ऊपर से लागा है, हमका लागत है हमका जाए के पड़े शहर, शहर से मनई लेके आवे के पड़े। दे जा, अब शहर जा, चाहो जौन हो जाए, जाता ही शहर।